या बहिनी, किया हुआ तू? दादा, केहू यहाँ रहा वहा नाय, खटिया गिरा के अपने बैठ लिया गा है। कहाँ गइन तोहरे अम्मा बप्पा? अरे कह दो नात बात आ है। अपने जीजक सरौनी हुई। जीजा नमस्ते। या मोरी मैया, अपने जीजक सरौनी हुई। ना सारी कही ना साली। किया जाने साली का सारी का यहाँ सरौनी कही जात हुआ। का भे जीजा, बोले हो नाय, चिन्हत नाय हो का? चिन्हित है, चिन्हित है, काहे नाय चिन्हब? तहार दीदी कहाँ गई? नमस्ते किहे, ना आशीर्वाद ना कुछ। हमार हाल चाल पहले नाय पूछत हो, दीदी के पूछत हो। अरे वो यही लायक है तब भोगत हाँ। का मर्दवा चिरखाए, तू हमरे ओर से लागा हो कि उनके लोग के ओर से? अरे तो सारी वारी से मीठ मीठ बोले के चाही, तब काम बनत है। पहले सारी का फुसलाओ, तू तो आशीर्वादवे नाय देत हो। जियो सुखी रहो साली कहो, हमार दिलवाली कहाँ ही? अरे हे बाबू गोरुआवा, तोका अगर लेडीज साथे लइका आवे क रहा तो तनी तमीज से बोल। लाहे हमरे लोग का, और उल्टा सीधा बोले जात है साली के सामने। अरे हम भुलाए गए साली साहिबा के अगवा, कि हमरे सतवा केहू अउरो आहे। सरऊ नहीं कही सरीवे पटा ले ही सोई जाता हर। हे बहिनी, जा तू जल्दी से अपने अम्मा पापा के बुलाए लउतियो, बातचीत होई जात। और तोहरे भैया वैया कहाँ हैं? हाँ दादा, अपना खटिया उटिया गिरा के हमरे लोग बैठे, ना केहू ना बैठो कहीं, ना पानी ना धानी, ना हाल ना चाल, कुछ ना दादा, केहू कुछ ना पूछत है। अरे मने साली साहिबा, अगर सूझत हो तो एक गिलास पानी तो आन दियो। पानी वानी कुछ नाय मिली। या ललकी दखिनहिया, ई तो आई बेकार होई गई रे। काव काव सोच के चला गया रहा कि बढ़िया नियग चार मिली, समधिन के तौर पर हम लोग का बर विदाई बढ़िया से होई। जाओ जीजी, लागत है धोखा होई गए हमारा दादा, हम तो आप पछताइत है। मने ई बताओ साली साहिबा कि कुछ तोहरे तमीज उमीज है कि नाई? मने हमरे गाँव गढ़ी काकी लोग होए आए हैं साथे निपटारा करावे, और हई हमार दोसवा चिरकाहे ना होया यहाँ है, तो कम से कम इज्जतिया ख्याल तो रखो अपने दुआरवा। या कुल्ला पनिया तो पिया दो सबका। जा छोड़ो ई कुल बात, या पानी धानी कुछ ना पियावे, इनके दुआरे के पानी पिए बिना मरा ना आई है। हे साली साहिबा। हे, तमीज से बोले, ढेर मेहरावा ना, नाई दतवा तूरी देब जौन बहरियान है। तू हमार दतवा तुरबू ना तो हम तहार दोनों चुरकिया काट के तोहरे हथवा में पकड़ाई देब। छोड़ो ई कुल बात, पानी धानी रहे तोहरे छप्पर पर। पहले बताओ हमार मेहरारू कहाँ ही? हई घरा मा पिछवाले कोठरिया मा। यह देखो, हम जानत रहन, हमें कुल मालूम रहा वही रिसियाई के नैहर में गई ही। हाँ, तोने पर बिना पता करे तू थाने पे चला गए रहो कि हमार मेहरारू गायब होई गई। यहाँ नैहरे आग मौज काटत ही पिछवाले कोठरिया मा। साली साहिबा हो, जाके अपने दीदी से कह दो, कल से तैयार हुआ, चल अपने घरे दुआरे, नैहरे ना परी रहा। छोड़ो ई कुल बात बहिनी, पहले घर के गार्जियन का बुलाओ तो। घर के गार्जियन मा भैया कहाँ गल्ला लदावे, बप्पा अम्मा खाली हैं। और जहाँ तक होई तहाँ तक भेजी है ना दीदी, चाहे दिया खलियो कि हमरे करियरे रिसियान है सब। अरे तो तू ही चली चलो, तार दीदी रिसियान ही। कहाँ चली चली हम? अरे अपने जीजक बनावे खियावे। कहो जीजा, ले चलबो? ये गुरुआ है, ले चलो मर्दे, नहीं कह लियो। वह तो सोची था मर्दवा नहीं सोई के बताओ नीक रहा। तोहरो बियाह गौन कहूँ हेरी जात है बहिनी? इहे पूछे आहिउ? चुप रहो रे दखिनहिया, ई कुल का पूछत है, ई कुल पूछे जात है कहूँ बिटियन से? हे बहिनी, तू तो दादा अपन नउवो नहीं बताए पूछन। अब जाओ तनी तू अपने अम्मा पापा के झट से बुलाए लाओ, जरूरी जरूरी बात करके हमरे लोग निकरी यहाँ से। हाँ दादा, जाए कहूँ नल वल चला कर हम पानी पी ली, वैसे मुँह सुखात है। ओ का बुलावे खदौरा, बप्पा अम्मा आवता है ही बर। का हो दमाद राम, कैसस? अरे काव कैसस? आ हई हसस। निकारो हमार मेहरारू घर मा लुकवाए हो, हम लइके जाई। ई काव कहत हो? मने हम कहाँ लुकवाए ही बाऊ? उ घर ही नाई आए बा। उल्टा हम तोहरे ऊपर एफआईआर दर्ज करावे वाला हई कि हमार बिटिया गायब ही। ए, बतायो ना कि बिटिया घर में बाय। परेशान करो इनके लोग का जानी जानी। अरे हमसे पहुँचते दमदू पूछिन। हम कहन बिटिया तो घरे नाई आए बा। निक करो, निक करो, यह काहे खाए? सस के आप लोग बोलत हो। अरे हइया बिटियावा जौन बगलिया ठाड़ी बा आपके, कहत ही घरम दीदी हई, पिछवाले कोठरियम। करे त मरे नाई जी गए, ई बताओ काकर बताई दिहे? बप्पा कहा हमसे कुल कहे रहो कि ना कहो? हम नाव देखन न ताव, जीजा पूछ परिन हम बताई दिहन सही सही। या माई नहीं का फंसाई दिहो, अब चली जाओ तुही। भेज देतू अम्मा तो नीके रहा, दीदी से बढ़िया करित खाइत। हाँ, अभी ओकर कई का घाई त कहती करिया हाँ, करिया हाँ। कुछ दिन बाद तुहूँ कहे लगबू करिया हाँ, करिया हाँ। काहे से गोरहर हूँ ना? जाओ बप्पा, हम खाली जीजा के यहाँ जाए के शौकियान है, तू का सोचत हो? अरे हम तो सोची बच्चा सोचत हूँ हमरे होई जावा। हक, हम कहाँ जाब वहाँ? गोरहर है तो गोरहर ही रे हम कत्ती। अरे अब तो सबक पाइन गा हई, गोरहर एक गोरहर, करिया करिया। ई आप लोग का तो पहली बार ही देखी था। अरे हमार बहुत खासम खास हो सग्गा पटीदार, बड़की माई मझिलकी काकी छोटकी काकी लागे, और जौन अगवा हमरे हैं हमार दोसऊ हुआ, चिरकाहे नाव है, इनका सग्गा काकी हो हमार पितियाउत। दादा, धोखा मान के नियत चार मिली बढ़िया बर विदाई होई समधिन के तौर पर जनिया मनी है। हो देखो पानी तक महतरियो नाई पूछे न बपवा। जाओ जीजी, आ दादा कैसो अपन बिटिया भेज दे वह बहुत है। का ये पानी धानी पूछी हैं। ये ऐसे खड़ा रहे काम नाई चली, झट से निकारो, कह दो चला अपने घरे दुआरे। अपने मन से आ ही हो, हमरे असरा न आई। देखो ऐसन है ना दमाद जी, हमरे गाँव मा जो दमाद तनिको वदराने तो उल्टे रसरी में बांध के उन्हें टांगा जात है और पीछे काल कोठरी में उन्हें नजर बंद कर दिया जात है। यही से खैरियत यही मा है कि चुपाई मारे आहो, चुपाई मारे चला जाओ। अरे बपई, सार गोरुआ हमरो लोग का फंसाई। अरे हे समधी जी, मने अइसन ना करे दादा, साथे लेडीज आही। अरे आप लोग निश्चिंत रहो, आप लोग का कुछ नहीं कहब। काहे हम्मा कहबो? काहे तब केका कहे? तुहसे अपने बिटिया के बियाह करन तो सजा केहू दूसरे के देब का? आखिर तो कहूँ अगर आज तक हम कौनो गलती करे होई तो उहो बताओ, हमार गलतियो तो नाहीं केहू जने बताओ तो कि हम अपने आप का सुधरे के कोशिश करी। जाओ तू, का तू सुधरबो? आखिर कवन पाए है हमरे दोसवा मा? एतना सुतार दमाद पा हव, अनहरान हव। हाँ दादा, सीधा भुक्कल ही, एतना नीक लड़िका मिली नाहीं जस पा हव। हम तो कहित है ना, तो आप अइसन करो, छोड़ा छोड़ौवल कइ लो, जहाँ मन कहे तहाँ अपने बिटिया के बियाह कइ दो दादा, लड़िका के मुक्ति दियो। हाँ, और हम बनाए खाइ लीत हमरे ढंगो, एतना हमें कौनो मेहरारू के शौको नाहीं है। चले को तो सुतारे चलें कहि दियो, और नाहीं तो आपन अब की बाद तब दोबारा हमें फिर देखबो नाहीं कब्बो यहाँ। आखिर हमरे दोसवा के कौनो गलती हो तो उहो बताओ, हमार दोसवा सुधरे के कोशिश करे। बिटिया कहत ही हम सूतल रहित तो हमें जगावत हाँ। वो देखो, तो तहार बिटिया सूती रहे तो हम जगाई तब वो जागे, उन्हें नाहीं चेतक चाही कि उठी। हमन मेर बात करत हो भाई, ये जौन बूढ़ा दाई तोरे बगलिया हई, ये जमान रही जब बेह थोए के लाए रहा होबो एन्हे, तो तू जगावत रहो का कि उठो तो कुल काम करो? के जाने तोहरे घर मा ऐसा चलत हुआ, वह मेर बिटियो सीखे हुआ आदत। अरे हम होत ह भोरहरी सूर का पह फाटत उठी जात रहन, बना खवा के माज धो 11-12 बजे भरे में कुरमुन्नन लाली लिपस्टिक लगाए, सेनुर लगाए, चमकत रहन चम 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 चम। कि नाई हो, जवानी पहिया कस चमचमात रहन नहीं? हाँ, हाँ, चमचमात तो रहबे करियो। तो आखिर अपने बिटियावा काहे नाहीं सिखाए हुई कुल गुना? उ तो सोचेली कि हम उठ के कुल करी। अरे तोहरे घर मा जो एक जनी कम बियाह के लइके गए ना, छोड़ छोड़वल बा तो दोबारा दूसरकी का के पूछी नाहीं। तो तू चिंता ना करो जीजा, हम ही चली चलब तोहरे साथे। हे समधी जी, हम तो ये कही तो लगे हाथ नहीं खात पकड़ाए दो, हम्मे जका बैठाओ तका बैठाए रहो अपने लगे। साली हमरे पर रहबू। ओ देखो ये का सोचत है बापा, अब्बा पकड़ के कचरा जाबो। जीजा हो जीजक राही रहे हो देखो। अरे इत कौन मेर तू बोलत हूँ? क्या बाबू गोरुहवा चुपाई मार, चुपाई मार, त खुदे नाहीं समझे। हाँ दादा, वह खाली शौकियात ही कि हम अपने जीजा के यहाँ जाई। यहाँ आई थो गोरुहवा दादा, सही बड़ा बद्द है, न बात समझा न कुछ कहा तो साली हमरे पर आबू। या दादा लतियाए जइहें, जुतियाए जइहें, यही चोट हमरे लोग के लागी। एक शर्त पर बाऊ आपन बिटिया भेजब, सबेरे दियर मा सोई के उठी, और जब ओकर टाइम होई, जब ओकर मन कही, तब चाह पानी बनाई, तब खाना पानी बनाई, राखे को राखो, नहीं ना राखो। ऊ कौन मेहरारू जौन टाइम से उठे ना जाने? ऐसन है ना ससुर जी, तू चलो बाऊ थाने पर, अब ऐसन आए काम बनी, हम दिया बन्ना तलाक। हम उनकर सकल सूरत निहारे करती ना वरना लइगा आई। हाँ, उनकर सकलियो सूरत निहार सकत रहन अगर मेहरारू ऐस रहे तो। वो तो मर्द बने के कोशिश करत ही, खट्ट चढ़ देर तक सूता है। ऐसन है ना, ना समधी तुहें कहत बनत है ना बाप। हाँ, गाँव भरेक पतोह बिगड़ जइहैं। तहार बिटिया अगर हमरे गाँव में दोबारा गए, तो जितना नई नई दुल्हिन आही, वही तोहरे बिटिया के ढांठी सीखिहैं और बैग मूड़े धइ के निकर दिहैं घर से, जैसे तनी भर कुछ टिन्न पुन्न होई। तू आपन बिटिया अपना ही लगे राखो, ना गाँव भरेक पतोह बर्बाद कर दिहैं वह। जब तोहरे बिटिया के ससुरे मन नाय लागत तो नैहर में राखो। चलो यही लागे फौरन चलो थाने पर लिखा पढ़ी होई जाए। हाँ दादा, तोहरे बिटिया के नौकर के बनी पाई, पूरा समाजवे खराब कराए देबो। ई नैहरे के मनमानी सिखाए हो, ससुरे में जा कैसे करत ही। अरे जौन एक ठो बगलिया खड़िया हैं, वनहू से अगर केहू कैली ना, तेहू अघाई। हमें लागत एकर दोनों बहिनी ऐसे ही। इन्हन का कौनो संस्कार उंस्कार मिलले नाई है। ऐसन है ना, कहूँ 40 परिवार देख के कह देते अपने बिटिया के बियाह, वहीं चार जनी बनौती, एक्को ओनहू पाए जाती। जब तोरे बिटिया के नौकर चाकर उल्टे चाही, कहे नौकर चाकर यहाँ लगाए रहो, को तो नाई देखी थे कि झूलत हैं, पानी तक नाई मिला। तुहे तो पहिले फंसैबा हम। डेराए ना, डेराए ना बाबू चिरकहवा, डेराए ना, ये कैसे फंसई हैं? ऐसा पानी पीता है ना कि खुदा भी नहीं जानता है। जेब में धरे रहन हम मोबाइल और तोहार कुल टेप कैली हन आवाज। अब लइके चलब दरोगा जी का सुनाइब कि देखो, ऐसे ये चाहत है कि इनके बिटिया का सब सेवा करे उल्टे और इनके बिटिया चले मौज काटे ससुरे मा। का सोचे रहे हो कि हमरे लोग कम सयाना है? तू मन का लड्डू काटत हो नहीं? बिटियन का ऐसन परवरिश कइ दिहा कि उल्टे सोचत हैं कि जहाँ जाए तहाँ सेवा ले बिटिया। बैठाए रहो, तोहरे बिटियन के बुढ़ौती यहीं कटी। नाई चाहिए हमें तोहार बिटिया, लिखा पढ़ी करो, हम घरे अपन मौज से बनाए खाए ली थे, हमरे है ढंग। दुई कौर बनावे खाए मरी जात ही। अरे बाबू, हाथ जोड़ी था, हमार बतिया थनवा तक ना पहुँचाए, जौन टेपवा करे हो डिलीट मार दियो। हम अपने बिटियो के सिखाई पढ़ाई। चुप रहो, अभिन तक नाई सिखाए पढ़ाई, अब का सिखाइबो पढ़ाइबो, अब तोहार केस कमजोर होइगा है। और लगातार जेब मा मोबाइल के रिकॉर्डर चल रहा है, जौन जौन बात करबो कुल टेप होत है, बंद तो नहीं करब निकाल के। अब तहार इहो चीज टेप होइगा, जौन कहे हो बिटियो के सिखाई पढ़ाई थनवा तक अवजिया ना पहुँचाओ, इहो तहार टेप होइगा। का जाने रहो सब जने कि हमरे लोग कम खिलाड़ी है। अच्छा माफी दिया जा, क्षमा दिया जा, लई जावा जा, समझाए बुझाए के रखा जाई। हैं, तू तो कहत रहो हमरे यहाँ दमाद बान्ह के टांग जात है, नजर बंद कर उठत है काल कोठरी में तो करो ई। सरेआम, सरेआम धमकी दिया हो, कुल मोबाइलिया में कैद है। या गुड्डी के बप्पा, हम तो कही थे भेजिन दियो, गाँव भरे में नाक कटी, चुप्पे से रिसिया के ससुर से चली आ रही घर मा ही, और वो सब पूरा गाँव जानी। तू ही हो, तू ही मना बढ़ाए रही, आज कौनो बसर नाय लागत है। अच्छा, ई बताओ, सुनित ना, हे बूढ़ा माई, सुनित है तू अपने बहिन का लड़िका यहाँ राखे हियो। हाँ, हमरे मौसी के लड़िका ही रहत है, कहीं नहीं है भैया, भैया, उन्हीं भैया हुआ। तो कहूँ अइसन ना कहि दियो कि इन्हें तो नेवासा के चक्कर मा लालिच धरा के बियाह कराइ दियो, अपने बहिने के लड़िकवा को लिख दिया है। नाहीं, वैसे बाबू ख्याल वयाल करे कत्ती राखे है बहिने के लड़िकवा। हाँ, जवान जुहान है, काम काज घर दुआर कुल संभारत है। हमें तो लागत है ऐन वक्त पर उन्हीं के पकड़ा देबू कुल। नाहीं, नाहीं दमाद जी, कुछ नाहीं, जौन सोचत हो कुछ नाहीं होई। अच्छा चलो छोड़ो, ई कुल बात बात का बात हुआ, कहाँ तू अपने बहिन के लड़िका के लिख देती, लेकिन सुनो, निकारो भाई बिटिया आपन और हमरे लोग चली। हाँ, लेकिन उन्हें समझाए बुझाए दियो कि टाइम से उठि के आपन कुल काम धाम कइ लिहैं, और अबकी चलि के हमें परेशान ना करिहैं, नाहीं तो हम भिड़ाइ देब अबकी उनके ऊपर। भिड़उते तब तो सुद्धे रहती, भिड़ावत कहाँ हो? अरे नाहीं बाबू, इड़ाव भिड़ाव के जरूरत नाहीं है दादा, प्यार से रहो, उ ज्यादा सही है। लाइत है बिटिया के लाइत है, और पनियो वनियो पियाइत है आप लोग का। चलो हो गुड्डी बप्पा। देखेउ दोसऊ, केतना नीक दिमाग लगाएन, हे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, नीक दिमाग लगाएन कि नाहीं? अरे हमार दोसऊ, यही नाते तो तुहन लाए रहन, काम बनि गए, मेहरारू मिल जाए, छुट्टी अबकी चलब ना, बान्ह गाँछ के राखब, बाबू दुलार नाहीं करब जौन करे रहन, तब तो जानो सुधारिन लेबो। बड़ा दिमाग तोरे लगाए रहो रे बाबू। चलो दादा, मिलत ही मेहरारू, लइ चलो कैसो। हाँ, बान्ह के मार के टांगे के सुनावत रहे बनाया है। चल रे बाबू, गोरुहवा अब कहूँ पानी पियाए तो। चिंता ना करो काकी लोग, मेहररुआ मिल भर जाए। अब्बा चलो 500 का नोट तुराई थराहिम। हाँ रे बाबू, तनी प्यास वास लाग है।